कहाँ जाती है दीदी? जात ही खेते हरियर उचारे। केथा बरे, कुछ ले आऊ भैंस वैंस का? हाँ। कब ले आऊ हूँ? एक दिन ना ले आए एक ही भैंस। हाँ। हाँ। अच्छा। भौजी हमरे रोज कहत रहे, फिर गए हम उठाए लाए हैं। भले किहू, भले उठाए लाऊ, नैहरे के धन छोड़े के ना चाही, जौन मिले सब ले आवा। हाँ, तो वह आप फिर लाई आए, तो अब ओका कोयर पाती तो देन के परे। हाँ, सही आटे। अब जात ही हरियर ओरियर उचार के ले आउब, दे देब जौन आटे। हम तो बहिनी गए रहे काल खेतवा में, हमरे जौन आटे सर्दी पकड़ ली, जुकाम होइ गया है, तो हमरे जौन आटे सोचत ही आज न जाई। हाँ, सीड़त बा बहुत, लात अबे धंसत है। भगवान घाम ओम करता ही ना आया है। चाय वाय बने पी के जातिन होबू ना? हाँ, चाय एक दाई बहिनी बनाई थी बस, उहे सुबेरे। अबहीं ना बनाऊ हूँ? नाही, अबहीं ना बनाई, तब सुबेरे एक दाई बनाई थी चाय बस। बैठा फिर हम चाय बनवावत ही। हाँ, सुने हैं तोरे घरे चाय बहुत नीक बनत है। हाँ, हमरे रसीला, हमरे देवरनिया, छोटको जनी बनवत ही नीक चाय। हाँ। हाँ, सुने रहे चाय बहुत अच्छा बनवत ही जो। हाँ, चाय अच्छा बनावत ही। बैठ तो रहे बहिनी, काहे उतर जाती है? अरे बहिनी, तू बैठा खा ले, हम बैठी कुर्सी पर, अच्छा ना लागत, केहू दुआरे आवत है ना। हाँ, ई तो सही है, लेकिन अब सब शोभा देत है। नहीं, नहीं अच्छा लागत, तू जो ना खा ले बैठी रहा, हम ऊपर बैठी। हाँ भाई, समझे वाले समझत ही जो ना, और तो अब आजकल केहू ना समझते। हाँ, आजकल सही है। ऊपरे सब चढ़ के बैठत ही। हाँ, सही है, मुला अब अपने सब टाइम ना बैठा हाँ, तो ना ही अच्छा लागत, ना ही मन करत। हाँ, वो तो सही है, ना बैठे ज्यादा इज्जत रहत है। बोलाई फिर अपने देवरनिया के ना। हाँ, बोलावा फिर, नहीं देर होए तनिक जा। ए रसीली। हाँ दीदी। हियाँ आवा तनिक, आवा। तनिक चाय बना डउ तू। चाय बनाई डाई? हाँ, तनिक बना डावा। बढ़िया बनाए के लावा, जौन अटे अदरक उदरक डाल दू तनिक के। ठीक है। जा बनाए के लावा। जाते ही बनाए। अच्छा, यही इनकर देवरनियो? हाँ, यही है। अबे हम देखे ना आ रहे। यही रसीला इनके नाम रखे, इनका देखत ना है ना। हाँ, हाँ, तो एकदम रसीला है, सही हो। हाँ, बढ़िया रसेदार हाँ चाय। अपना त अपनो पीहें और एक जने आए जइहें त रसीलिया चाय बनाई दे, चाय बनाई दे, ई कही दे, ऊ कही दे, जब देखा तब इनके ठंडी लागत है, अपना बैठी हैं, हमका चाय इनका रह रही हैं। या भगोना रखा है, माजा उजा ना है, चलते ही बनाई डावे। चली देखी चीनी उनी है कि ना है। अरे, एक बोरिया हमरे भैया चीनी लियाए देहे हैं। चलते हैं, ये बढ़िया डाल के बनाए दे, बढ़िया मस्त मीठ कई देबे, बढ़िया लागी। हाँ, आटे तो चीनी डाल दीन। चली बनाए दी बढ़िया से, पी ले, आज के बाद कहबो न करिहे रसीला चाय बना। चली देखी गैस वैस है कि नाही बनई। अढ़ैन रही है रसीला ई कही दे, रसीला ऊ कही दे, अपना तो कुछ काम धाम करे के है नाही, तो केवाड़ो ससुरी नहीं खुलत है। चली बनाई, जब देखा तब सुबेरे चाय पी है, संझक चाय पी है। गैस ऑन करी। ई जलते ना आया है, कबार बार ऐंठत रहा ही। चल तो खूब बढ़िया बनाऊ देवा, जल गया है। खूब चीनी डाए है, आज खूब मीठ हुई जे। एक बोरिया भैया लाइन रहन, का करी, ज्यादा ज्यादा बनाए डाउब तबे तो बने बढ़िया, नहीं खराब होई जे सब। चलिए अब छान ओन के दई देई। चली बन गए है, छान ओन के लई जाई, नहीं कहिए का जनी कितना देर लगावत है, बंद गई। जब देखा तब अढ़ाई रही है, अपना कुछ काम नहीं करे के है। या गिलास उलास फेंकी है सब, हम एको माजा थोड़ी ना, का जान पाई है, का देखत है ये ना आए हैं। छान देई बस, तो लइके जाई। बस तनी तनी लइ जाब, ज्यादा ना लइ जाब, नहीं रोज एक जनी के बुलाए रही हैं, लइ जात ही है। लइ जात है, दई दे पी ले, नहीं कहिए पता नहीं कितना देर बनावत ही। जात ही बहिनी मोरी, अब उचार ली, बहुत लेट होइ जाए। अब चाहिए पता नहीं तो हाँ कब बने। बहिनी पी ले चाहिए, देवरनिया हमारे ना, ई रसीलिया कहत है बहुत धीमे धीमे कमवा करत है। अब जा, जा फिर लइहे त बने। नहीं करे रसीलिया, चली आओ घरा से निकल के, का करत यहाँ घरा में? अरे, ये पहुँचे दीदी, आवत ही लइके। या अबहीं इतनी जूनी में निकरी बाटिन, तो का गैसिया पकड़ ले रही का? जल्दी ना रही ही, पता ना कैसे गैसिया रही ही। गैसिया बंद किहे है कि नाहीं? हाँ, बंद करे है। ओका गैसिया साफ कइ दी रहे, चलती ना रही ही, बिना टाइम लग गवा। लागत है पानी चला गया रहन ओथा में। अच्छा। हाँ। आय भैया, तो का गैस तो रोजे साफ कइके खाना बनवै क होत है, तोरे किहाँ साफ ना होत का? जा। साफ होत का करबू, ये काल काल के ले आए हैं जौन पतोहू हमरे बूढ़ा ना नीक देख के, इहे सब खाइन के मिली। एक हफ्ता अब गैस साफ होए, रोज तो साफ न करिहैं। ए बहिनी, हम तो दूनो टाइम गैस जो ना साफ करी त ऐसे चमकत रहत हमार। का करबू, हमहू साफ करत रहे, बे सबे साफ ही ना करतीन त का करी बतावा, पी ले बहिनी। अभी थोड़ी ना है कि गैस साफ कइ दे, जलबे ना करत, दूनो टाइम साफ करी, दूनो टाइम बनाई, चल पी ली। चला, आज साफ कइके बनाए हैं, पी ले ना, साफ होते चाहे जिन पी। ई बहिनी, चहिया कैसे बनइबा हमार रसोइया यार? हाँ बहिनी, हम तो कुछु ना, यही बरे कहत हई, मैं कहबू पियौती वही बुराई करत यहाँ। बुराई नहीं, पता नहीं कैसे बनाए है, तो तनिको नीके नहीं लागत या, पता नहीं कैसे लागत या, जैसे तेजाब डाई है। अब पी लेत ही नहीं, ये कहबू का, बैठउबो भाई और बुराई करत यहाँ, ए बरे जो नाटक कुछ बहिनी, हम खुदे सोचत ही नाक के तोका बैठाए है, तरा लाए के बने के दे दे, इतना नीक नीक सब दिन चाय बनत रहे, पिए लाए थोड़ो वहाँ। और सुनत त रहे तोरे खिए बहुत नीक चाय बनत चाय है। हमरे खिए नीक बनत रही, मुला देखत तो बने के लाग दे दे, पता नहीं का हो गए, हमें डाए यहाँ, ई तो लागत है खाए ले तो सो जा पी ले तो हम। हाँ, ये हम तो एक घूंट पिए है, लेकिन अब बोल सकित ना भाई। करे हे रसीलिया, हियाँ आ तो। ले, भाई देत ही पिए के मन त हमरो ना रहन, लेकिन जबरी पी ले। पता नहीं एमे का डाइक बनाई दे, हमरे त कुछ समझे में ना आया होता है। करे रसीलिया, हियाँ आ, तोहे बताई हम। अरे आवत है दीदी। आई कैसे तू चहिया बनाए बाटू? का भा, नीक ना आया है? का नीक है, का पी के देखा, का करे बाटू, कैसे बनाए है? ई तनको नीके नहीं लागता, जैसे एमे तेजाब डाई है। अरे एक बोरिया भैया चीनी ला रहे हैं, उहे डाए हैं। चीनी ना बाटे, उ यूरिया आटा गेहूं मारे के लिए आया। अरे एकदम चीनी की तरह रहन उज्जर उज्जर। तो दिमाग तो नहीं खराब है, यूरिया डाई तोरे हुआ नैहर में बनत है? अरे ओका यूरिया ना वा, चीनी आ एक बोरिया रहन है। धन्य भगवान, तोका पागल के केहू समझाए न पाई। इनके बहिनी चाय पियाए तो जौन आटे मनई सोहा होइ जइहें। सोहा होइन जइहें, बतावा, ये तो हमारी बेइज्जती करवाए दिहीं। बतावा, यूरिया डाल के लायक चाय बनाइ के दे दे बाटिन। अब हर चीज उज्जरे देख के जौन आटा चीनी थोड़ी ना रहे, औरो कुछ रहे, नमको डाल देबू, देखबू उज्जर रहे तो वो चीनी होइ जाए। देखत या दीदी, हरे यूरिया डाल के चाय बनाइ के ले आए हैं। इस तरह देवरान जिन ले आऊ। चली गई, कच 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 अइसन करत रही है। चली गई, चली गई। देखो, जौन सहूर बाटे, भगवान हम का बताई, एकर ना हम नकार देही रही ही। बहिनी, बच के रहू ना, एक आध दिन तो ओकर ना राम राम सत्य करवा देइहें तोहार। अब केहू के बोलाए के चाय वाय पियाऊ। अरे, हम कहत है, जब हम देखे गए ना, तो एकर नकार देहे रहे। मुला हमार देवरवा तो लव मैरिज के है, यहाँ तो कहाँ से सुने घर वालेन कहे। तब तो इही तरह चहियो पिया देत यहाँ। बच के रहू, नहीं तो हम कहत हई तोका तो लइ दे लेइहें। अब इनके मोटाई पर गिर परे न बे, देखत ह जैसे लाइक they देहे यहाँ, तुहू चार घरे जाबू कहबू ऐसे। नहीं बहिनी, ना कहब, लेकिन मान ला कहब ना, अबहीं पी ले होई तिही सोई जाइत, ई होत कि फलानी घर गए नहीं, काव खियाई दिही। बहिनी, हम तोका नहके बैठाए, जानती है, हम खुदे सोचत ही। नाई, कौनो बात ना है, अरे, लेकिन बहुत होशियार है तू, एका ऐसे जनबू ना, उ जान के बने के लाग पिया दे, जाना हमका कहाँ ही ना। जब हमार गदेलन बतावत ही, जब एका चाय बनवे कही थे, तब ई कचर कचर जाए के घरे में बहुत करत है। इही बारे दाई दे होई, एक दाई दे ताई सोहा होई जिया, रोज रोज कहबे न करिए, ए तरह चाय केहू के पियाऊ जिन बहिनी मोरी, हम जात ही। ए तरह दीदी हरे करू जिन भैया। अपने साथे देखत हर लव मैरिज का हमरे देवरऊ कह के ले आए। हम जात ही बहिनी, हम लेटो होई गए जान ले। और जा बहिनी। गए मरत मरत नहीं जान ले तोरे कि हमार राम राम सत्य होई जात है। हम कहूँ को न रही, हमार नान नान लड़किया डूब जाते हैं। जा बहिनी, अब का करी, देखत तो अब ये सहूरे है इनके। बहिनी मोरी, हम।